अइया परी जाए नहीं का तरी, जौन भर वही मइहाँ भूजि गए चूल्हा मइहाँ। ए, बिना फकटइ के अतना खर्चा खराबा कराए दिहिस ई नंदी हमार। एक तो बहुत ऊड़ी बूड़ी होइ जात ही जुरते, ना बात समझिहैं, ना कुछो करिहैं, बस ऊड़ी बूड़ी होइ जइहैं खाली। जाओ भगवान, सुबेरन सुबेरे से जीव अकताएगा। हमें ई नाई गुन्ना है कि हाँ कोई खाएगा तो कौनो गुन्ना ना है। चलो अपने मुहारे पे यहाँ कहीं चाहे जे आइ जाए, अपने मुहारे पे जो दुश्मन आइ जाए तो उन्हों एक लोटा पानी पी जाए, यहाँ पे हमें नाई गुन्ना है। लेकिन वहाँ वाली कतरा परेशान हो गई सुबह से, वही मैं चूल्हा मूड़ खोसे, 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 सुबेरे से बनान, खान, पियान, सब कामे धंधा गए, तक फिर वह कर्म हमें करे के पड़ा दोबारा। अब तो जीव अकताएगा, के जाने कौने कुलच्छनी के सुबेरे मुँह देख के उठन ना कि आज सारा दिन का तनिया का आराम नहीं करे मिला, कि तनिया का आराम कर ली जाए। का भा भौजी, का बात है? ई कुल काहे धरा है भौजी? कुछ नहीं भैया, बात का है? ई सब काहे धरा है? कोई आवारा का? अरे, का बताई के आवारा? बहुत उदास हो। अब उदास होए वाली बतिया है तो का? ने का होइगा, बताइया, बताई हो। का कह दी, जौन तोहर एक ठो बहिनिया ही। का कही बहिनिया? ऊ का कहिस? कुछ कहिस? अरे कहिस का है, कहिस नाई है, समझ नाई पावत ही, नादानी है भाई, लड़िका ही, समझ नाई पावत ही, और कुछ नाई है बात कही। हाँ। तोका सबका सुबेरा बनान खवाएन रोटिया सब्जिया। हाँ। बांधन तोका सबका, चला गयो। तब ओकरे बदिया का भा? तोका सबका बनान खवाएन। बनान खवाएन तोका सबका, तो सब चला गयो। तोका सबका रोटी वोटी बनाए दिहन, बांध दिहन, चला गए अपने अपने कामे कहीं। बुढ़ऊ चला गए, तू चला गयो, सब चला गए, तोहर भैया चला गए। तो ले सुबह सुबह वहाँ जैसे गयो है 8 बजे, तैसे मोटरसाइकिल से 3 मिला पहुँचे। हाँ। देखते हो ना, तीन गिलास धरा है, नहीं हाँ, वहाँ तो रखा तो है, हाँ, वहाँ तो हम देखे ना चौका में। तब वहाँ पूरा बतिया सुनो, तब तो जान पइहो। तब 3 मिला आए, पहुँच गया मोटरसाइकिलिया से 3। अब पट से आए, मुहारे पहुँचे। और जैसे मोटरसाइकिल के आवाज सुनी, तैसे हम घर में बर्तन मांजते रहन, तोका सबका बनान खवान, तो मांजे लगन कि ला मांज धोए तब आराम करी, वल्ली बैठी तनी। तब तोहरे बहिनिया निकसी, कस भौजी हम देखे के आवा, हम कहन हाँ जा देख, झटिया से झाँक के आवा है। तो उ गए देखिस, अब वह मारे खुशी के नाचे कूदे लगी जुटते। ई का है? वो जानिन भैया के बियाह करे आए हैं तोहार। अच्छा। मैं जानिन कि तोहार बियाह करे आए हैं, तोका कोई हैया भानी पूछत रही है। तो अब सोचिन कि भैया से चीज यही लगनिया में है, हाँ, खिचड़िया होइन का लगनिया चली गा। तो सोचिन यही तो लगनिया भैया हमार सिर जाए। अब मार कुलरे लागी पूरा घर भरे में। हाँ, तो सबका खुशी होता है, बहन का तब काहे ना खुशी होई? है, अब नादानी, नहीं पूछे ना चाहिए कि भैया हो का हो, कहाँ के आओ, नहीं हमसे बतावे चाहिए कि वो भौजी पूछ लो के हुआ आवा है। अब यहाँ हम माजत रहन, हुआ से मैं कुत्ते छटकते आई, तो हम कहे, "मेरे बहनी हो काहे बहुत खुशी हो, आज का पाए गई हो?" तब कहेन कि तम भौजी हो, जाने ना भौजी, तू हाली से हाथ वाथ धोए लियो, और तहन चलो तैयार हो, ई धोती वोती मने हम पुरान पहिरे रहे, ऐसे लथरा पथरा कमवा धंधवा के ना कंडा उंडा पाथे गन्ना हा। त कहन भौजी हो तू हाली से नीक नीक पहिर ले, तो कहाँ यार सुबह रह गया तब पुरनका पहिरे रहन, तब फिर ई नौका निकाल बक्सा मा से पहिरम है। हाँ, हाँ। त कहन कि तहन हाली से ते पहिर ले भौजी हो, हाली हाली पहिरो, हाली। उनके से समझ ना आई यार मारे खुशी के, "हे भौजी हाली पहिरो, हे भौजी हाली पहिरो।" हम कहा, "अच्छा ठीक है बैठी, काहे तो इतना चिल्ला से पहिरे लीत है।" गयन झट से ती नवा साड़ी ब्लाउज पहिरन, कहीं भौजी हाली से ती बिस्कुट मंगाए लो, नमकीन मंगाए लो, दूध मंगाए लो, यादव खिया से ती लाओ, कुल इंतजाम करो, भैया का बियाह आएगा। हम कहा, "ठीक है बहनी।" ओकर दौरान झट से गए, अपने बताए गई ही, 20 रुपए दूध लेके आई ही। तके गई ही उनके यहाँ से ती उ लेके आई ही। नमकीन बिस्कुट। नमकीन, 20 रुपए नमकीन लाई, उधारे है, एको पैसा नाहीं धरे ना, तार भैया एको पैसा नाहीं दे गया रहा। ना तू कब हमरे हाथ धरो कि भौजी ले धरे रहो, जो हमें कोई हैया मनी पूछे आई जाई, तो तेके तनी इज्जत बनाई ली हो। तू नाहीं धरत हो कबो 10 रुपया। तो अब ना तार भैया आज दिन कलिया कहन कि मैंने 10 रुपया दे दो, घरे धरा रहा है, तब कहीं नाई है। तब कहा, "चलो ठीक है, पायो तब दियो।" गए 20-20 रुपया कुल मने चीनी, चाय पत्ती, नमकीन, मने सब व्यवस्था उन्हों के कर्जा हो आई ही। हम कहन कि जाओ कह दो कि हमार बड़के भैया आई हैं तब दिया है। हाँ। गए कुल लेके आए। अब उनका हाली हाली कुल किहन, खवायन, चाय बनायन, चाय दिहन, सब अपन खाइन पीन। तब हमका खाए लियो। तैका ई कुल खवायन पियान, चाय नाश्ता मने करायन, तब कहत ही कि भौजी हो झट से ना खइको बनाए डारो। नहीं कहीं बस कि तब मने भौजी हो झट से ना खइको बनाए डारो, नहीं यह कहीं कि उनके दुआरे गयन तो मने खाए नहीं होई। हाली से गए अपने पिसान सानिस ही, हाली हाली दोनों मिला पूरी और सब्जी बनायन, उनका खवायन। अब खाए पी के डिहारिन डकारिन बैठ गई पहिया। तैका कहत है कि तुम तब लाओ देखाओ। वही सब तो है नाही। तो तू ही देखाइ दो बच्चा, हमसे कहिन दुलहिन तू ही देखाइ दो। तो हम कहेन तो दादा हमार देवरवा नाई है। देवरवा तो हमार गवा कामे गई है अपने बड़के भैया के साथे। तब कहेन तो देवरवा हुआ चाहे ना, तू भैंसिया देखाओ। बियाह तहार नाई करे आए, नाई कोई हैया भवानी तुका पूछे आए। भैंस देखे आए रहा। ई भैंस देखे आए रहा, तो खाए पी के, ओ मतंग होई के, ओ के डिहार के तुम गए हैं। अब तब क्या कहना गुंडा तो होई, बताओ। पूछे ना चाही। हमार कौनो गलती ना है, सब गलती तेरे बहिनिया का है। वो मारे उड़ी बुड़ी होई के कि भैया बियाह वैसे करे। खवाए उनका थरिया थरिया भर के सब। हाँ, खाए वाए तक चला गए, हम कहन जाओ, हद है बहिनी, तुमसे हद है बहिनी, अब बस गलती जिंदगी में ना किहो। तो हम कहन कि अब भैंसिया वैंसिया हमार न बिकाई उकाई, अब तू जाओ। हम वैसा भरी पाए उनसे सुनी के। ए भौजी हे, एक बात कही भौजी। कुछ ना कहो भैया, अब भरी पाए हम बाबू, कुछ भौजी हो, अपने बहिनिया से कराई दो ना होए। बहिनिया हमार नाई सब तू से करिए, तो पढ़े लिखे बहिनिया हमार, बड़ा सुंदर शोभायमान हम किया हुए, इतना नहीं बहिनिया हमार ही नया जमाना के। तोरे से बियाह है ना। और ना तू एक अच्छे पढ़े लिखे, ना तू कौनो लाए साधन गारा ईटा करत हो, तो तोहार बहिनी, हमार बहिनिया तुसे बियाह करे आई? अरे कोई फंसा ले जा तो फंसा ले जा, आई जाई तैसे कराए देब, जैसे तो तू हो घूर, तैसे जब घूर कौनो आई जाई तो कराए देब, अपन दिन तोहरो कट जाई, चार ठो बाल बच्चे हो जाई, दिन जिंदगी तोहरो कट जाई। लेकिन बस गलती का कही, ओका अब फिर समझाई थे ना, नादान ही नाई समझ पावे थी ना, बस खुशी में यहाँ हो जाती जो तक तू तो भौजी हमें देखे जरत हो। देखे ना तो का करी, देखे ना तो का करी, बताई दो हमें। तुमका हैया भवानी कोई नाई पूछत है, हाथ खियाए का काम करत करत सगर दिन। कोई हैया भवानी नाई पूछत है कि आए जाए उन्हों करे लागे कुछ, वो वहाँ का देखा था, कुल पी गए इनका हैया पकड़े में के। वहाँ का झांका हम गलती नहीं बचा है। जो है बचा है, बचा है, धई देबे, धई देबे, छिनाए जाबो, तोहरे गलती से कुछ होत है। सुबह से भी आराम नहीं करे के मान है, जाने हो? कुछ भी हम ते आराम कर ले।